छोड़ दे। अरे भैया, छोड़ दे रे भैया, फलाने के शूट करे जात रहे, निकास रहा, अरे भैया। अरे भैया। आज सुबेरे से हमार जिउ ललचियात रहा औरा खाए खातिर, औरा तोड़ के लेके आके रखे ही, लेकिन बहुत खट्टा है। लाल लाल मिर्चा तोड़ के ओकर चटनी पीसब तब खाब। कुल मरचा पाक गई, जल्दी तोरी चटनी पीसी। हरियर से लाल होइ गई। का चाहत यह? उठाई लेई। इतना दिन ना छूटू, अब तो छूट गया। अरे राम, चली देखी। लागत है तू पहुँचाइन के छोड़बू हमका। चली देखी का करता है उ, पगड़ी ओगड़ी बांध जुटा है, कुछ गोड़त है का? 4 लाख रुपया फंसाए इनका ससुर के खेती करावे बिदे। आय? काका यार, बड़ी घाम होइ गए बा यार। का रे, हियाँ का करते है तई? बाबू, हमरे हियाँ कहाँ पर? ए भैया, तू कैसे बता रहे हैं का तोरे हियाँ खटे अरे, हम केहू से ना बताए रहे, पता ना कौन बताए, हमका लागत का बाबू? एक बात हमका बता, पूरा गांव ढूंढ के आए हम, आय, 4 लाख रुपया फंसाए रहे, दूसरे पलकी बोवावे बिदे। अरे नाही बाबू, ई तो कहें चला रच के बोवाए ला, खाली आडर साडर ना रहन, चला आए। काका, इनका कहे कि हम कहे खाली है भाई, आज चलते रच के हमार गोड़वा देते, रच के बोवा, या देखा, अडर फोन आ गया। हेलो, हाँ भैया, नाही भैया, ठीक है, आर्डर तोहार होइ जाए पूरा। हाँ भाई, नाही, वो एकदम बेफिक्र रहा, लेकिन एक बात यह है भैया, ड्रोन ना लइ आए पाउब, ड्रोन का बहुत कहानी चलत बा। हाँ, ठीक है भैया, रखा, आवत है तब मिलित तोसी हम। ड्रोनवा काहे ना लइ जाबे? अरे, आय? तू ये पगला ना का? काहे? काका बतावा, गाँव गाँव हल्ला मची है। केथा के? अब पता लाग हम ढिया ड्रोन फ्रोन उड़ाई दीन। हाँ, देरो देर देखत है, तोहार आर्डर करे के मन नाय करत है। 4 लाख रुपये फंसाया, तब तो कहा, "बाबू, कैमरा हमका बेसवा, ड्रोन बेसवा, हम लगन में आर्डर लेब।" आय, और घरे आए, घूम घूम दूसरे काम करत है तू। अरे नहीं यार, ये तो खाली रहे, चला, तोरे सामने देखा आर्डर आवत है, चली देखी खाली है कि ना, तब पूरा करी तो उनका। चलाओ, चली। तो कहिए के बुला ले जा भैया, जा। आर्डर ले मनई के ना, ठीक है, ना तो हम दे बेच बाच। ना, ठीक है, ठीक है। हाँ। काका। का भा भैया? हियाँ आवा। का भा? अरे हियाँ आउ बे। कहाँ तू ड्रोन व्रोन उड़वावत हा? अरे ड्रोन, उ हमार लड़कवा देखत हा, 4 लाख रुपया फंसवाएस, ड्रोन ले लगन में बहुत रुपया कमाब। आय, पैसा अरे, हमार बर्बाद होता है। तोका देश दुनिया के मालूम है खबर? का भा? अरे, रात बिरात देखत हा, ड्रोन से, कैमरा से सब चोरी होइ जात बा। चोरी? हाँ। ड्रोन से चोरी? हाँ, आज कैसे? आज, अरे, काल हमरे पिछवरवा दुई मिले आ रहन ड्रोन लइके। तो? बहुत मारत हा पुलिस वाले, अगर पकड़ पइहें तो। ड्रोन जे उड़ावत है? हाँ, जे ड्रोन से शूटिंग वूटिंग करता हा सबके। तबई लगनिया ना जात काय? हाँ, यही। लेकिन एको दाँव हमका बताएस नाई। अरे, तोका ना बताएस, लेकिन अब ई तो अब बतिया भाई ना। हाँ। काका, ई सब झूठ बात है यार। सरकार के बदनाम करे चाहत है। हमहू के लागत भैया, ई सब राजनीति आटाई। एमा का हुआ है, वो सोचत हुई सरकार के बदनाम करा, हाँ। झूठ देखावा। एक बात है भैया, एमा मनई दुश्मनियो साध सकत है। हाँ, और का? हैं? हाँ। सही है कि नहीं? अब जैसे रान पड़ोस में झगड़ा बा, तो ड्रोन के बहाना कई के बोलाई के चोरी चमारी आजकल कुछ ना होए भैया। हाँ, सही और का? ओकर लेकिन हमरे बेटौना के सब पता बा, उ बताएस ना, ओसे हम चली बात करी त बताई। हाँ, ठीक है? ठीक। हाँ भैया। काका हो, हाँ। तोहरे खुइयाँ आए हैं ड्रोन वाले चोरवा? हाँ, हाँ, काल आए रहेन। आए रहेन, हाँ? हाँ। कहाँ पकड़ा गए? पकड़ा गए? पकड़ा नाहीं गए, झूठे सब उड़ाए। यहाँ सही में देखा था, हाँ, कतो, कतो तलिए तो आ गया यार, हमरे छता पे यार कल टहरत रहन ड्रोन की। हाँ। का ड्रोन सही से उड़ता है चोरवा वाला? सही का बताई, पूरी रात रखाए, कौनो हाथे ना लगे, अब कैसे मानी? ई कुल सुनात, सीजन, हर एक सीजन ये सुनात है। बरकटवा आ जाए, कतौ ड्रोन उड़त बा, कतौ केहू मोना जो निकल रहने एक बार यार, इसे। लकड़बग्घा। दुनिया के निपोरा। हाँ। अब ना फलाने रखावा जहीं केहू गाँव भैया। ऐसे 400 दिन जाग लेबे तू, कौनो तरह होइ जाबे। देखा, दुबराई गया कैसे दिन में। सब काटे हैं यार रात में भैया। एकदम। ये सब फालतू गफा है ना? अरे चला भैया, ये फालतू गफा है यार। चला, चला, चला घरे, चला, सो जाइए आराम। चला। कि हमार अफवाह के चक्कर में परेशान है, हियाँ तक बुढ़ौती आई कि बतावा ले, आज तक न चोर न चंडाल, एमा मनई आपन आपन दुश्मनी साधत हैं, डोन के बहाना लइके। बतावा, अरे दुइ पैसा कमाए के चाही, अफवाह पे ध्यान ना दे के चाही। एमा राजनीत आई सब, कतौ सर्वे फर्वे होत होए रात बिरात, हैं, कहाँ गवाई? ए गंगुआ, अरे हमरे अगवा गवा है, कहाँ गवाई? आवत है। अरे हियाँ आओ। तो देश दुनिया के चक्कर में परेशान रहत है और आपन काम धंधा नाय देखे के। एका छोड़ देवा करा। अरे जब ये देखा तब हमार जिंदगी है यार। इतना बीड़ी पियत है, उतना ससुर ईंटे के भट्ठा में धुआं न निकरत हो, जितना तोरे हरदम धुआं निकरत रहता। हमका देखा कुछ खाई पीत नाय। ससुर के नाती यही सवाल तोहरे माई 5 साल बाद पूछे रहे हमसे। तोहरे माई के जब हम छोड़ दीन, बीड़ी कहाँ छोड़ब रे? अरे बाप रे। आय? तू एकदम गाहा बूढ़ा छठिया गया है। बीड़ी हम छोड़ ना सके, बीड़ी उड़ी रख के छोड़ देवा करा। बीड़ी परान निकल जाए तब वो न छोड़ब हम। हाँ। एका कुछ, ये सब जिन पिया करा। और सुन। हाँ। तो ज्यादा ही भमड़ ना। हम जाते आपन दो पैसा कमाए के सोच। हम जाते ही अडरे पे। हाँ। अपन देखी थे, उनका नहीं चारिन दी नहीं, और ड्रोन का, ना फंसाए जब का मतलब 4-6 हजार देख पड़े, झूठे सब अफवाह करे यहाँ, तो चली हम देख अफवाह के अपन आई सब, अपन कमाए दो पैसा ध्यान दे। हाँ, चलता ही हम। हाँ। देखा तू अपन ही, लेकिन बीड़ी छोड़ दे, बीड़ी जिन पिए। हाँ, जब छोड़ दे, धीरे धीरे कौनो चीज छूटत है। बाबू जान पहिए मार के हमका एकदम सन कइ देइहीं। कैसे कैसे चुराए के लइ आए उनके लगे से। मजा आ जात है। बाबू जिन आया भाई। बुत गऊ, तोहरो दिन आजकल आकाश से चढ़ा है, मेहररुए के नाय बीचों बीच छोड़ के भाग लेत हो। अरे हमार लाल, तोहरे एक सहारा बा, रुका बीड़ी धरा ले तो तोसी बतलाई। बीड़िया तही धरे मचिसिया, का होई गे? कतौ गंगुआ ना चोराई लेहेस। ससुर हमका कहत हैं कि बीड़ी बाबू जिन पिया, अपना ससुर चोराए चोराए पियत हैं, हाँ? आवा तोहका ही लाए हम खूननी आज बनाइत है। खाना वाना पाऊ कि नाय? आय? सो जा जो काका काकी दादा दादी अरे। सही कहता है, बताए सबसे, बताए जो काका रे। केस कहाँ तो धन मार घूमत है, सो जा, जाग जा। काका काहे जागत है? का भा? सो जाते। अरे ससुर दिन में क्यों सोवत है? कहाँ दिन में टहरत है? अरे काका बहुत परेशानी है। अरे बैठ तो, ले ले कुर्सी पे बैठ तो बताओ का दिक्कत है? हम आज सुबेरे जब से उठा है यही परेशानी सब सुनत है। आय? काका तू का जानत, कुछ जनबे नहीं करते। आज बगल वाले गांव में इतना हल्ला मची रही है 8 बजे रतिये से। हाँ भैया, तू सही कहा था। बगलिए गाँव ना में ऊ हल्ला, ऊ हल्ला, हमरे फोन लगाए, अरे बाप रे, हे ऊ बगिया दौछता, हे ऊ पौबा ने आए भेन एक जगह। अरे यार, बगिया में उखिया और हरियो और हरियो पूरा दवन छिटाएन पूरा। हाँ, इतनी काका। टार्च, इतनी टार्च मारत रहे भाई साहब, देखे लेकिन पकड़ नहीं पाए ओका, जानता है? बात होत काका। तू सब काका के बताऊ बे? आय? काका ये देखत देखत 70 साल के होइ गएन काका। आय? अरे, दिमाग लगाओ, 8 बजे कौनो चोर चंडाल आवत है न, जेकर लूटे के रहत ना, 12-1 बजे राती के आवत है, समझे? काका, पूरा गाँव वाले चूतिए रहन का? गाँव वाले सार चोर हैं, वो सिर्फ मनई के भरमावत हैं। उ जानता का हुआ है? हाँ। तोता मैना है, वो लड़ावे के चक्कर में आए रहा, गुटुर गु छिनरा छिनरी रे। अच्छा। कौनो आए रहा हो, कौनो से मिले। हाँ। समझता है? तब ओकर दाँव हो, ओकर दाँव लहि नाय पाए। और रान परोस के देख ले होई, कहे होई, "चोर, चोर, चोर।" अब हेमा का हुआ है, अफवाह तो उड़ई है ड्रोन कैमरा के उड़े वाला, कहे होई, "बस ई उड़ौते बा ही बैठ के।" हल्ला गोहार चक्कर में न पड़ा, हाँ। ज्यादा अफवाह के, अपने अपने काम में ध्यान दा। और हेमा सरकार के हाथ बटावा, राजनीति आ सब, समझता है? अच्छा, पुलिस के साथ दा। हाँ। ठीक है, ज्यादा भरमा जिन। हाँ, इहे करत हमार बुढ़ाई आई गई। आज तक कभो चोरी चमारी, एमा दुश्मनी मनई साधत है। एक बात बतावा, हाँ, बतावा। हर साल सुनात ना बरसात में, कतो चोटी कटवा निकला है, कतो मुँहनोचवा निकला बाटे। हाँ, आय? हाँ। कभो देखे केहू पकड़े से नात बात में, के साथे घटना घटी? ना, अफवाह है या ना? तो सही कहा था। तब हाँ। अफवाह के चक्कर में न पड़ा, काम धंधा में ध्यान दे, अपने अपने रोजी रोजगार में रहा। लेकिन ठीक है? डेर बस जात ना। अरे डेर मनई यही त्या, डेरा जिन, जवन होए अपन खाए पी के अपने में स्वस्थ मस्त रहा, ठीक है? अब एक ही बताओ, हमरे 4 लाख रुपये फंसाए है, हाँ, हाँ। उहे ससुर नाती लगन उगन ना लेता है, यही चक्कर में। ठीक है, जा, जा घरे, अफवाह के चक्कर में जिन रहा। सही कहा काका। जा काम धंधा देखा चल घरे चल। ठीक है? ठीक है काका। हाँ। सही कहा था, चला घरे। अजीब अजीब आजकल लड़कियन दिमाग ना आया है। राजनीति ना देखत है, देश में का होत है, का ना है। ननकवा कहाँ रहि गवा? औरो मंगाए कब्बे, लेकिन अबे लइकाइस ना है। का जनी कहाँ बाटे? ला दीदी, औरवा। कहाँ रहा भैया? भाई जो ना तोड़त आवता रहे। अच्छा, ज्यादा घूमा उमा ना करा करा। हाँ, इनका मना कर दी, ज्यादा लबर लबर करत है ना, तक जौने दिन पकड़ाई है ना, मारा जाए करेगी। हेलो। हेलो। हाँ, का हो? हाँ, बोला। काल बहुत अच्छा चूतिया बनाऊ, पूरी रात हमका जान ला सेवारी में बैठाइ देहू तू। अब बतावा, कल हमरे गाँव में चोर निकला रहेन, सब लाठी ले ले, लाठी ले, लाठी दौड़ा अरे, हम बतात हई, चोरे तू धराए जाता तो वही चोरे के चक्कर में भाई साहब, विश्वास न मनबू, भागत भागत हमार दुनू घुटना कटि गया। जाए त हम नहरे पे खड़ा भए है। चोर ओर निकला है ना, अब कहूँ धराए जाबे ना तो कूट के मनई बना दे। आज हम जात ही ऑर्डर करे, अउबू कि ना यार तू? हम ना आउब, जानता तो चोराहे उराहे निकला है, मनई होता है, चोरी उरी सुनात बा ना, हम ना आउब, वो ना। अरे, जिन पकड़ा, करा। तू पकड़ाबे, मारा जाई खूब करी रे। तब फिर कैसे होए? हाँ, आवा, आवा ना, शांत रहा। चला ठीक है फिर। अरे राम हो, इतने घामे में गाड़ी खराब होइ गई, पैदल जाए के होता है दूसरे के हियाँ शूट करे। कवन आ भैया, ही जाता है, लागत है चोरे आटे का। चली कैमरा चलावे, एकदम हालत खराब होइ जाए। अरे बाप रे, जना आमे के पेड़ मिले, रच के बैठ के यहीं सोहताए ले, तब चली। मेरा कैमरा ऐसे अपन धइ देई ही। अरे बाप रे। चली भैया बताई। यार, अफवाह उड़ी है। हाँ, हाँ। अगर चोरैन मिल जाती, वो मार मारी भाई। अरे, बहुत मारा जाए, गणना कर दी। यही बहाने हाथ साफ हो जाए। एकदम कोपा जाना, रात में सोई ना पावत है, चोर रखा। ए भैया, ए भैया, वहाँ एक मुँह बांध के जाता है, लगता है ड्रोन चोरवा है का? कहाँ हो? कहाँ बा यार? वहाँ उधर से आवत रहा। चला, चला, देखी, चला, देखी। चला जल्दी से। चला भैया, चला। चला, आवा जल्दी से। आवा। अरे भैया, हम कर कौनो गलती? अरे ना। अरे भैया, हम चोर ओर ना होई भैया, छोड़ दे। हम चोर ओर ना होई भैया, छोड़ दे। अरे भैया, चोर नहीं हो भैया, हम फलाने के शूट करे जात रहे, निकास रहल। अरे भैया। अरे भैया। वो दिन यही के यार बुलाए रहे ना, बयाना वयाना देहे ना, सथवा कर। अरे घाम लागत रहा, हम कहे मुँह बांध ले, मार के तो तब तन कह दे। यार, ड्रोन वाले में ज्यादा दिखाता था। मुँह बांधे कहा था, मुँह बांधे कहा था। अब हम जिंदगी में कबो बात न बांधब, मुँह बांधे के तो बात है छोड़। चला ठीक है। क्यों बताया जी भैया? मालकिन होइहैं अब तोहरे। अरे भाई। कही जा हरदी तेल गरमा के लगा दी। जा रे, चला, जा, चला, जा, जा भाई, जा, बता। अरे, अब शूट वूट का करेंगे आप? अरे राम रे, मारे यहाँ 3 दिन हग मूत न पाउब। भाड़ में जाए आर्डर फाडर, जब तक ड्रोन का अफवाह उड़े, हम घरे से कहा था हगई न निकरब। का जान ले, फोन हमार लइक कतौ चला गएन, कहाँ हेरे के पड़े। राम रे, फोनवा हमार का होई? यह झाली जम गिरिया बा। लगाई के उनका बताई दी, भैया तू चाहे 20,000 देबे। हेलो। हाँ भैया। हाँ जोखई। अरे, अरे हम भाई तोहरे लड़िका के निकासन न कइ पाउब। अरे आवा यार भैया, का भा? नाही भैया, तोहरे लड़िका के निकासन करब त हमार बियाह न होए, हमरे लड़िका के निकासन न होए, तेरही हमार होइ जाए। अरे यार भैया, हियाँ सब इंतजार करत हा यार। तोहरे गाँव के मारे ने एकदम सन कइ दे। भैया, आर्डर ओर्डर न करब, 4 महीना बाद फिर निकासन होत, बोलाइ ल्या जब। अरे यार भैया, तू आवा यार, हे गंगू भैया, तू आवा यार, अफवाह चक्कर में जिन पड़ा यार। मत ना आ सकित भैया, जात ही अब। तब तक हम हगई न निकरब रात की। इका कैमरा फैमरा बाबू के दई देब, आपन लइके रुक जो गवई। अरे कौनो सवारी आ जात भाई, मारे यहाँ एकदम गोड़ तोड़ डाले हैं। हमारी पूरी टीम की तरफ से जय राम जी, जय माता दी। हम लोग ये वीडियो मनोरंजन के लिए बनाए हैं, कृपया अपने दिल पे न लें और अफवाह के चक्कर में न पड़ें। अपना काम धंधा अच्छे से देखभाल, अपना रोजी रोटी की तलाश में भागते दौड़ते रहो। अब हमारे गंगू भैया कुछ बोलेंगे आप लोगों के बीच में। कुछ बोल दे। बोलत ही। तो भैया सबका नमस्ते। हमारी टीम अभिषेक कॉमेडी शो की तरफ से, पूरी टीम की तरफ से हम आपको यही संदेश देना चाहते हैं, ये वीडियो ना किसी जाति, धर्म, ना किसी सरकार, ना किसी मजहब को बदनाम करने के लिए है। ये खाली मनोरंजन के लिए बनाया गया है और इसमें ये दर्शाया गया है कि आप किसी भी अफवाह में ना पड़ें, ना ड्रोन के, ना किसी के। ये सब एक अफवाह है, सरकार को बदनाम करने का एक वो रचा गया है। इससे दिल पे ना लें, सब अपना काम धाम देखें, करते रहें। वीडियो रात में जो जगना, ड्रोन फ्रोन, ये सब वो जैसे एक सर्वे हो रहा है, सर्वे के तौर पे जो कुछ होता है, इसको पब्लिक कुछ ज़्यादा ही बढ़ा चढ़ा के सोशल मीडिया पे पेश कर रही हैं। सही बात। तो गलत बातों को, गलत जो माइनस पॉइंट होता है, भन्न से सबके दिमाग में आ जाता है, प्लस नहीं समझ में आता है। तो इसके लिए अफवाहों पे ना जाएं, खाली मनोरंजन के तौर पे ये वीडियो लें बस। जी। हमारा यही आपसे निवेदन है।